भाग ले यहाँ से। चला। का हो गया यार ये सब? भैया, अकेले पेट थोड़ो है, खाबो करब बांध के लहू आओ। हाँ। हाँ, एकदम सही से बता, नेवता होत है, बताया नहीं भाई, हम बहुत बना। अच्छा भाई ना है, ठीक है, तो बहुत सही है। बस ठीक है, हम आओ नहीं, महेंद्र के लिया के आवत है, जान ला एकदम। हमने एकदम पक्का जानता है ना? ठीक है भाई, नहीं तो चलता, बस हम देखा तुरंत आवत है यार, बहुत जल्दी आवत है भाई साहब। हाँ, देखे रहा, खाना में पर्याप्त मात्रा में है ना? हाँ, ठीक है। अरे महेंद्र, नेवता होता है, हो क्या नेवता, जल्दी आवा यार। कहाँ हो? कहाँ है? आवा, आवा, अंदर आवा, आवा। हाँ, आवा। अबे यार, बैठते ही यार खाना खाए जानते तो। आवा, आवा, तू ले ले कुर्सी, आवा। अरे, होते हैं यार, आवा, दो रोटी मार दे तू। नहीं यार, हम खाना ना खाबे यार, भंडारा है यार, उहे हम अकेले जाके हम कहे तो चलो तुम ले आ ली यार। कौन गाँव है यार? अरे, हमरे बगौनो बगलिया है यार। अच्छा, अच्छा। यार, कहू फोन आ चुका है यार, जानता महेंद्र। तो फिर जीतू, का करी? अरे, तोको बुलावे आ भैया, चला यार। अरे यार, चला, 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 देख, चला, चला। ए, तुम इधर खाना है क्या? तुरंत तुम नौकर जाएगा। रख, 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 तुरंत रख। अरे यार, पहले यार बताया होता तो यार, अभी तक हम तैयार हो गए यार, तू देर कर दिया यार, जानता हो तो। अरे जीतू, अरे यार, कैसी व्यवस्था है यार, जीतू वहाँ? अरे भाई साहब, बहुत तगड़ी, बहुत वीआईपी व्यवस्था, खाना एक से एक नंबर के बना हुआ। अरे ये तैयारी रे, तंदूर वंदूर है? एकदम भैया। अरे ठीक है, रुका तुम तुरंत 2 मिनट रुका, बस अकेले जानता तो। काहे इतना हड़बड़ाना है, का बात यह है? बस जीतू, तू 2 मिनट रुका बस अकेले, देखा वहीं सारा काम पूरा कर देते। ये का हो, बढ़िया हो गया यार, बाल्टी उल्टी का हो यार? अरे यार, इसे देखत रहा बताई। हाँ, अभी बतावा, का का वहाँ पनीर है? हाँ, पनीर तो है। अच्छा, पनीर है। ई का हो? बाल्टी है पागल। बाल्टी। और तंदूरो? अरे भाई साहब, तंदूरो है। ओह, तेरी। पहले से हम सब पता कर लेंगे का का खाना है, तब बहुत तगड़ा खाना है, यहीं से लिया चल रही है। अच्छा। आलू दारू वाला भंडारा नहीं जाई, हम एकदम वीआईपी जहाँ व्यवस्था रहता है, वहीं चली पड़ी। चाप के खा, ढिकार मारा, ओकर बाद चला आवा। उ खस्तवा है, जौन सो वो था, मट्ठी खान लागत है। एकदम। एकदम ठीक है। और पापड़ियो है। पापड़ियो है? यार, पापड़ियो है। ले, पन्नी और भर देते ही। और चौलवा है? चौलवा? फ्राई राइस, वो जीरा राइस, और चावल, अरे तीन यार। चार रकम के, और का बात, बासमती चावल, और का, जो बोला था यार, ज्यादा भाई देखा, ज्यादा वो जानकारी। बस कर, बस कर। भर ले ऐसे। चला। का हो यार ये सब? भैया, अकेले पेट थोड़ो है, खाबो करब बांध के लहू आओ। तुम ला कटोरी यहाँ का। हैं? अरे यार, मैं नाक काटा वाली कौन बात है? नहीं, तुम्हारा नाक कट हो गया? चली कि ना चली, पहले बताओ। नहीं तो हम आवा ही नहीं होता बुलावे। अब तू यहाँ पर बाल्टी धरे या, टब धरे या, लोटा धरे या, झिल्ली रखे या। अरे जोन 10-15 जने घर में आवे का खाई है? अब तू इधर तो थोड़ो बा। हम का के लिए बुलाया है? तू नहीं बुलाया है, खाली तुम अपने साथ लिया ही जा रहे बस, खाली हम अकेले जाए यहाँ पे। जो तुम्हारे तो नाक कटवा देवे हमारे। खाबो करा लहू आवा, और चला थोड़ थाड़ ले आओ तो ठीक है, तू इतना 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 पूरी बोरिया भर ले आवा। अब देखा राम को दिया, या झिल्ली, पनीर धर बे, ई, एमा का भर बे, तो का रखे है? चला कोनो बात नहीं, गुस्सा आ जाए, और रख देते हैं। और ये टब रखे आई। ये, इनमें चौलवा भरी। ज्यादा। एकदम से तू बकलोला यार। बाल्टी रखे हैं, यहाँ पनीर धर बे। हाँ, पनीर ही खाती। भाई जान आदमी, तोरे कनबोजब जवाब हम दे रहा था। दलिद्र है एकदम से। तो का करी, चली भैया? नहीं, देखिए, तो का नहीं जाएगा साहब। क्यों रे? तो का नहीं जाएगा साहब, हम अकेले चला जाए। जो रखे खाना, वो चुपचाप खा बस। नाक कटवा दे तुम्हारा। No, no, no.